बहिनी गवहिया हमरे आवत हैं अच्छा साल पे सऊदिया से। हाँ, उन्हीं खरती पियठा लाही, नमकीन लाही, मिठाई लाही, पानी उनी पिए के। उनके किहे जाओ तो एतना खातिरदारी करत हिन, यही मारे हमरो किहे आवत हिन तो हमरो फर्जवा बनत है ना, हमहू खूब खातिरदारी करी उनके। एतने नाई बहिनी, आज हम मटर और पनीर बनाइब, और आलू गोभी के सूखी सब्जी बाटे, पूड़ी बाय, राजमा चावल बाय, और बहुत चीज आज बनाइब, रायता बनाइब। एका वहीं एकदम ऊपर अलमारी में धरी, नाई एतना राक्षस हमार लड़के हैं ना कि खाए डरिहैं, पनियो देवे के नाई रह जाई। कौनो देखि ना पावे, कौनो सावक पहिले धई दिए हम, ऊपर रही तो नाई पइहैं हन। अम्मी देखो, हमें कालू मारिन जोटा पकड़ के। नहीं अम्मी, हम बतावत ही काहे मारेन है। पहिले ये आँखी मुड़ी धूर फेंकी है, तब इन्हें मारेन है हम। अम्मी पहिले ई बताओ, ई का ले आयु? कुत्तौ नहीं के आई गो सूंघत सूंघत, पियठा हुए और का हुए? तोहार फुफ्फा आवत ही ना, आज पानी देवे खरती ला है, एको दिए बनाई हमें से। अम्मी एक ठू दे दियो ना, अम्मी हमहू के एक ठू दे दियो ना। अम्मी हमहू दे दो एक ठू ना। अले खाई लो, तोहरे ही सब खरती ला है ना, नाक कटाई दो, पानी दिए भर का नाई घर में कुछ रहत। जब आई जइहैं पानी पी लीहैं, ओकरे बाद जौन बची तब खायो। इही ऊपर अलमारी में धई दिए थे, यो एक जनी छुइयो भर ना, देख तो लेहले हो, कहन तोहरे सबके आओ से पहिले धई दी। सूंघत रहबू चूटा माटा घत। एक ठू मिल जात खाए तो ठीक रहत। देखो कस कौआ घत लखत है, सारा नजरिया वही बाय। जा दूनो जने वही घामे खटिया निकाल के और नवा चादर बिछाई दो, उते वही है। यहाँ से चलो, नहीं तो तोहरे सबके लरवे टपका करी देखी के। अम्मी जब फुफ्फा खाई लिए तब हमरे सब खाब जौन बची। नहीं, पहिले तू ही ठूस लियो, काकर फुफ्फा के बाद में खाबू। इतना दलिद्दर लड़के तो पूरे संसार में नहीं हुई जितना हमरे हैं उपद्दरी। कौनो चीज रहत है तो मुंह में नाई डारी कि धई दी लड़के खाई ली है, लेकिन लड़कियन के जितने ही खिया उतने लार टपका करत बब्बात रही है। अरे कहाँ है हो, केउ बाय कि नाई घरा? जाओ आई गई, शांति से रहो सब जने, नमस्ते उमस्ते कई लिहो। आई गयो भैया, तब से तू ही का अगोरत रहे ने, चलो बैठो। अरे यहाँ ना बैठो, चलो वही घमवा खटिया बिछाए है, चलो घमवा बैठो। हे कालू, अम्मी गई, चलो एक ठू खाए लिया जाए पेठवा ना, बहुत मन कहत बे। मन तो हमरो कहत बे यार, लेकिन मम्मी जान ना जाए, नहीं मारी बहुत। अरे यार जानी नाई पइहैं, इहे पिंकिया भले चुंगली कई दिए। अगर हमहू के देबो तो नाई कहब, नाई देबो तो हम अम्मी से कही दियब। छोड़ो यार, जब मन कहत बे तो चलो निकाल के खावा जाए। हे कालू, अकेले ना खायो, निचवा उतारो, हमहू सब खाब। रुको यार, पहिले हम चेक करी मीठ बाय कि नाई। जल्दी करो यार, नाई अम्मी आई जाई, कहूँ उठा के पटक दी वही पर से तुम्हें। बात तो सही बा, हले पकड़ उतारी निचवा पहिले। जा पिंकिया पकड़ जा। अरे पिंकिया पकड़, जल्दी पकड़, हाथ छूटे वाला बा, गिरे वाला बा, पकड़ हाली। अरे और का हो हाल चाल, का हाल चाल बा? पालागी। अरे भैया जिया नीके रहो, अच्छे से कमाओ खाओ, बाल बच्चे ठीक रहे, और काव चाही। हाल चाल ठीक बा भैया। हाँ, और बहिनी का हाल बा? लायो नाई, अकेले चला आयो। अरे कहत रही है आवे के, बकिर हम यही वरिया ना रहन कामे से ना, ले आइब अब कौनो दूसरे रोज वन्हे। अच्छा भैया बैठो, हम जाई पानी ले आई, प्यास लाग होई ना। अरे नाई, पियास उआस नाई लाग बा, वही नहीं घर ही से आवत है खाई पी के। अरे खाई पी के आए हो तो का से भैया, इतना दिन बाद ससुरारी आए हो, मने बिना चाहवो पानी चल जाबो? अच्छा चाहवा ना बनावा जाई, खाली पनिया ले आओ पी ली। ठीक बा भैया, बैठो हम जाई ले आई पनिया। इतना हरामी हमार लड़के हिन, कहन है कि फुफ्फा आहिन तनका आओ नमस्ते उमस्ते कई लियो। अरे एनहन राम रोहारी नाई करिहैं, केहू के चिन्हबे न करिहैं, कान कौन संस्कार सीखे हिन। खाली एनहन खाए पिए में बहुत तेज है ना, और कौनो सहूर नाई बहनन के। पिंकिया, तू नाई निकरी पावत ही, उन्हें इनके आदत सीखे है। अरे मोरी मैया, पेठवा कटोरवा का होई है? आई ओ बाप, आई ओ दादा, आई देखो एनहन दलदरवन के एक पेठा नाई छोड़िन है एमही। जौने के डेरी रहा उहे एनहन किहिन दादा, नकिया पुछिया कटाई लिहिन, इज्जतिया लूट लिहिन एनहन। मने कुछ पानी देवे के नाई बा, इतने दिन बाद आए हिन एनहन हरमियन के, देखो तनिका। यस एनहन के आग लाग रहत, मने 1-1.5 किलो पेठा एनहन यस घुर्र कई दिहिन, बताओ तनिका ई। यस एनहन के आग लाग रहत, मने बताओ ले, अक्को ठू नाई छोड़िन है। हगे लगी है तो बताई, एक पैसा के दवाई नाई करवाई, हम लइके डिब्बा भगी है। कहाँ गए हो रे तुन्हन? आज जाए दे अन्हे, आज जाए दे, उठा खुमचा लेकर जने के कि पटकी दे उठाए उठाई के। बाप रे दादा, हम कहे न बैठो, हम पनिया लेके आवत है, ये सोचत हुई है कितना देर लाग गए पानी लावे में। अरे एनहन का नाई आदत जनी है, कौन में रही एनहन। अब जाई दुकानी पे पैकेट बिस्कुट लाई, तब उन्हें हम पानी देवे खोई। यस लड़की दिया लेके हेरे लागो तो पूरे संसार में कहूँ ना मिली है जैसे हमरे हैं। अरे तो आज जाए देव गवहिया के, आज यस मारब, यस मारब कि इनके सबके पिठिए जानी।